अरे दादा, ई फराई लौकी देखो, ई तो कमाल के फरल है। ई लागत है हाइब्रिडवा लौकिया होए। अरे, एका तूर के लइके चली थे, आज बनइबे पकौड़ी और खूब खाब। अरे ये सुखे भैया, सुखे भैया, आओ यहरी रहो तो। सुखो के बुलाइ ली था, अपन उहो तूर लिहे जाई, और हमहू तूर ली था, आज खूब बढ़िया बनावल जाई एकर। पता नहीं केकर खेतवा होए, अइहे तो देखल जाई, तनी तूर ऊर के लइके निकल जाल जाई हमरे दोनों जने। काव गोहरावत ही भौजी? ई केकर लौकी खेत हो, बहुत फरल है भौजी। ए छोटकी भौजी, बहुत फरल है, केकर हुए खेतवा? इहे कुल देख के गोहरावत ही भौजी। अरे हाँ, ये सुखे भैया, देखो कितना बढ़िया फरल है। अरे लालिच लागत है हमें, ये हाइब्रिड लौकी हुए, कौनो बोए है कहियो हम देखबे नहीं करेन। और सोची थी कि तूर के लेके चलल जाए और बनावल जाए पकौड़ी आज खूब तर भूज के और खाल जाई। हम तो जाई थे तूरे, ना सुखे भैया, तोहरो मना कहे तो तूर लियो, लेके चलो, इनसे निकल चली। हाँ, हाँ, ठीक है भौजी, तूर के लेके चलो, चलो, हमहू तूर ली था, आज पकौड़ी बनबे करी घरे। अरे सुखे भैया, हम तो तीन ठो तूरेन, तोहनी तू अक्के ठो तूरे हो। भला है कौन ओर तू तूरत हो। चलो लेके भाग चल जाए घरे। चलो तू तूरी नहीं पइबो लौकिए। लुसुर लुसुर लगाए हो कान का। ई लौकिया हमरे सत्यानाश कइ दिहु दहिजरू पूत भतार काटो। ई लौकिया हमरे सत्यानाश कइ दिहे हिउ। तूर लिहु। या साटत नाई है कि जाई बजरिया हमके खरीद ली। दहिजरू पूत हम मोछिया दढ़िया उखाड़ लेत है, टिकिया उन्हें दिम कइ दे तूर के बैठा हो जाऊं। और तू भतार काटो, भतार काटो बिटिया। चली आई हूँ खाली चोरी करे भतार काटो। करे दहिजरा पुतवा सुखवा, तो का खाली हमरे खेतवा मिलल रहा? खरीद नहीं पावत रहे कि जाए खरीद लाई, खा ली, पेट में भर ली, कि चोरी से खेते दहिजरा पुतवा सुखवा। अरे बड़की भौजी, हम नाई तूरे चाहत रहनी है, छोटकी भौजी कहे नाई तूर लियो, तूर लियो, इन्हीं तुराए हिन ना बड़की भौजी, इन्हीं कहे हिन कि आओ तूर दी था, हम नाई तूरे हिन, इन्हीं तूरे हिन तहार लौकिया तूर के एक ठो हमें दिहे हिन, देखो अपने तीन ठो लिहे हिन ना बड़की भौजी। अरे दादा, देखो दहिजरा पुतवा सुखवा के, तूरे है अपने, तूर के हमें तीन ठो दे दिया है। देखे है कि बड़की जिज्जी वह आवत है, तो तीन ठो हमें दे के अपने एक ठो लिहा है दहिजरा पुतवा। देखो, देखो दहिजरा पूत सुखे का। बड़की जिज्जी हम आई है सुखा दहिजरा पुतवा तूरे है, तूर के देखो तीन ठो हमें दे दिया है। अरे दहिजरू पूत, भतार काटो, मारी तो पूरा सत्यानाश कइ दिहे ही खतम। इतना बढ़िया लौकी पाल के रखे रहन, अबे हम ना एको जून बनाए। एन भतार काटो दहिजरू पूत आए हिन, तूर तूर लेके जात हिन। इतना भसोट नाई है कि जाके बाजारी से खरीद लाई। चलो गँउवा आज पंचायत बैठाई था, डाँड़ रखी था दहिजरू पूत भतार काटो। बहुत चोरी करे के सीख लिहे हो। अरे बड़की जिज्जी, माफ कइ दियो, ऐसन गलती नाई होई है दहिजरू पूत सुखवा। ये लेके आइल है, ये तूर के दिहे है हमहू के। और गलती हमसे ये होई गई कि हम नहीं लिहे ही लौकिया बड़की जिज्जी। अरे गँउवा में ना केहू से कहो, बहुत बेइज्जती करिहैं सब लोग। ना बड़की जिज्जी, जौन कहो, जौन डाँड़ वाड़ दे दिया, 200-400 रुपया जौन कहो दे दियो डाँड़, लेकिन गँउवा में ना कहो बड़की जिज्जी।